तो कटाई सब्जी ना मिली है। अब यार तूरब चोराई के ले चला बने यार सब्जी उब्जी। चल दादा से पहले देखी हाल चाल ली। ला सुरती बने खाई, एक जने हमरे सपुत्र हैं ससुरो। लौंडियाबाजी करत हैं, मैच खेलत हैं, छुट्टी पइहैं ना सरऊ की, आज जाई देख ली बाबू खाना ना खाए हैं कि ना। हाँ, मैं आज सरऊ बताए। कटहरवा रोज के रोज ई कमे होत है, एको ससुरे घरे तो अइहैं ना, घरे से बाहर निकरिहैं ना, मेहरारू भरा रहत है, बिल्ली में घुसा रहत है। रोज कटहरे कम रहत है। अब एका तुरवा के भेजाई बाजार। का बताई, जिंदगी झंड होई गया। दादा, जय राम। जय राम। और हो भेड़ी? ठीक है दादा। कैसे हियाँ? बस ऐसे गोरू चराए आवा रहे हैं, हम कहें ला दादा से हाल चाल ले लें जाए। कहाँ गोरुआ चरावत है? वह है बगिया में दादा। अच्छा, अच्छा। वो तिवारी वाले में? तो बढ़ा के बना ले, का बनावत है? सुरती है। मैंने गांजा बढ़ा के बना दे। गांजा पियत है? ना है दादा, हम तो यहाँ तो हिलावत है। अरे तबे गुल्लैया इसके मुँह हो गया गांजा पियत। अच्छा दादा, कबो त न करे, बनावत है। हाँ, बनवत है, सुरती खा करा और गांजा वांजा ना पिया करा। दादा। ना बटोर के छगड़ी हो जाबा। वैसे बटोर के लंबा हो गया, छगड़ी न हो गया। छगड़ी हो जाबा, कट्ठो लायक न रह जाबा। कहो। दादा, बनाओ तो। हाँ, बनवत है, कहो, बगियो हमारे लौंडो के देखे, हाँ? दादा, तो लौंडो देखे ना, थोड़ एक ठे लाल लाल बंडी पहने रहा, पता था लौंडो कि दूसर का हुआ दादा। उतना धान ना दिन दूरी देखे, हम गोरू हकत रहे, हम धान से। अरे, सरऊ ना, मैच से बहुत ज्यादा मैच के शौकीन है, ना कमाए का सारे का, ना कुछ करे काम ना। कैसे दादा, अगले ना बिस्कपा लेके आवे तो? खेल दिया भाई। बिस्कपा होए ना, उनके नाना लेके आई हैं, जइया मारब ना। बिस्कपा उनके जुगाड़ बने हैं। पता है, मुड़वा के बरवा कैसे पाक गया, कहूँ हाथ गाड़ी वाड़ी ना चलावती बे? हाथ गाड़ी ना चलाई, बंदी गाड़ी चलावत है ना, बरवा कौन? सफेदी होई ना। कौन बंदी गाड़ी? अरे वही सिसवा बंद करी, हम आपकी निखी ना नेठी, हौका चली जात गुजरी। हौका चली जात है? अरे वही, हाँ, स्पीड में धई के धरत है ना। अच्छा, अच्छा। वही चौथे पाँचवें गियर पे चलाई, ज्यादा तेज ना चलाई दादा। कोनो ट्रक वरक तो न हुआ, ला सुरतिया खा। हाँ दादा, सुरतिया दे दिया। अच्छा, तू अकर बगियो उगियो मिले, बताया, हाँ? हाँ दादा, भाई अगर मिले बतौबे। बता दिया ता बाबू इंतजार करता है, जा तोहरे मुस्टंडा देखता है, बता दिया सीधा। डंडवा लोहे क्या दादा कि स्टील क्या? स्टीलो के न हो, लोहे। दादा, चलते हैं। हाँ, ठीक है, जय राम और मिलियन बता दिया, ठीक है? पहले जा ता बाबू बुलावत है ना। दादा, बिस्कपा लेके आवे तो उनका भेजा था हम, उनका बिस्कपा। जय राम, जय राम। हाँ, जय राम, जय राम, जा। हाँ, सरऊ, आज तो उनका हम टूरिन डाउबे, बहुत मैच खेलत है, एम होइए ससुरा। सरऊ मैचे बिना दुबरान है। हाँ, मैं आज सरऊ के बताई थे। और का कटहरवा तुरवा के ले जाई बाजार का, आज बुध है, आज सारा आवत तुरवा ले जाई। बताई थे हम ससुर तो, देखात तो ना है सर। बाबू जा घरे। हाँ? जा घरे। कहाँ रह रहे हमरे सारे? मैच खेले गए रहे। मैच खेले गए रहे हैं? हाँ, जा घरे, खाए वाए ना, ना, सवेरे चाय पी के आया। तो अबले का गाँड़ मरावत रहा हूँ? गाँड़ ना मरावत रहे, घर कोयरवा एरवा के देता है? तू तो चला आया, उठते मान डायरेक्ट हियाँ। मैचो खेलब जरूरी है कि हियाँ सारे कब 1 बजत है, हम कब अब ई खाए के जूनिया ससुर? अरे तो जा खाए ला, बुढ़वा मनई चार दाँव खात ही। ताकि सारे लोटा लेके हम भागत रही खेतारी खेतारी मेड़ आरी आरी ना। अरे कहूँ न जाबा, जा अच्छा खाया हम रखावत है, देखी कौन बहुत चोर मतलब तू, मतलब सुधरबा ना तू। अरे तो खेले के उमरिया खेलबो ना करी। ना, तब तू खेला बोला बंद करा, तू निकरा कमाए अब, ठीक है ना? फिर लाई त गुल्ली डंडा खेला करी। गुल्ली डंडा कैसे कैसे मार देबे, एको ठोरे ला हाथ फूट जाबे। तो जा अच्छा खाए तू, हम रखावत है ये का। हाँ, हम जा, और सुन ला। उठा लई जाए। और सुन ला, हम जात तो ही खाए। और लखिया, अगर कोनो एको कटहर एक पातियो कम होइ गया ना, तोहर आज बरौनी बने देब, एकदम सेट कर देब। ठीक है, मेहरारू ना होइ गया, कोनो कोरम लइके उठा लइ जे, कटहर आए पहिले चढ़े, ओकरे बाद तोड़े, तब और आज एकर तूर हम पाइ जाओ, ओकर टंगरियो तोड़ देब, जा तू खाए। आज बुध है ना? हाँ। आज एकर तूर के बाजार में ले चल। बोलाए, अबे आए तोड़े हाँ, ना। एकर बाजार में बेचो। नहीं, थमइन चढ़ जाब। का बना है घर रे? करेलिया के सब्जी। करेले के सब्जी? हाँ। तोरे बोलो सहूर ना, तो करेला के सब्जी बने, ये समय अरे करेला जौन लंबा लंबा फरत है। अच्छा, लंबा। बहुत तितात, हम तो खाबे ना करें, चलाएं, हम कहें जा कहूँ पहले। पेड़ छोड़ के जाया ना। यहीं चपक के बैठा रहा, हाँ, बाबू, तू यहीं चपक के हिलावा, यहीं चाहे जौन करा। हाँ, हम ही रात जा तू खाए के आवा, हम जात तो ही। और कटहा कम बा तो, और प्रदीपवा कहे कि ना आवे का? कहे झोला डंडी लेके पहुंच जा अगर कटहा हाँ, कदा टाइम से आवे, जाते हैं, लखिया फिर ध्यान। एक असलावा ले जा। अरे लठिया। नहीं चाही तो एक आध दी, एक आध दान दे दे। मार देबा तो कटहरवा फिरता है ना बचे। कटहरवा? और तुम्हें लाठी मतलब लेके चला। टेढ़ कइ देबा, कटहरवा के रखा तोरे सबके जाति लाठी चुरा लीस कोनो। ढूंढ लेके हमें चले के पड़ता। करिहइयाँ जा, हम बैठा ही ता अड्डा ना छोड़ब, जा। तुमका ला, खनवा ले आवे के रहा यार। कहीं पठाई जाए तो हम कहीं हाँ सारे, हम जानते हैं तुम्हें, तोहर सबके मूड भरुआ। ठीक है, हम जाते लखा हैं। जा लखा। हाँ, ठीक। खड़ा बा, ओकर सही कइले बा। का खड़ा? लखे रहा हो? अरे माई हो, क्या? छगड़ी आया हा। ए अमनवा, हाँ बाबू। यहाँ, यहाँ दौड़ के, दौड़ के आ, दौड़ के आ। या। कौन छगड़ी आया? मार, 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 पत्ता खा लेती है। ऐसे लखबा। वही सारे रहे, वही वाली रहो, सारे एको छगड़िया हम यही रहा जाते हैं। या वही रहा, यहाँ का, यहाँ आलू निकोले आवत यहाँ। रखे रह जाते हैं। हाँ, ठीक। त हियाँ रखाऊ बैठ के आराम से, लखा आम वाम खाब कि हियाँ कटहर रखाऊ। न सर, खाए के मिले, रोज बेच देइहैं। कबो इन्हें कहीं लाओ घरे दू ठी लड़कियाँ दे दी। कटहर।